अरे बाप रे, बाप रे बाप, इतनी ठंडी में के नहाए? अरे का हो देवर बबुआ? कौन है रे? के हऊ हो, इतनी खूबसूरत आवाज? ऊपरा देखा, ऊपरा। अरे का भौजी, सरवा ठंडिया ही भाग गई तुहई देखे। अबे साले। और बताओ भौजी, का हाल चाल बा? बढ़िया बा, लेकिन केस तू महकत है बड़ा जोर, नहाता वहाता नाई का? अगर तू नले के बैठ जा ना, त अगर हमें बर्फ के पानी से दे दे, तबो हम नहाई लेई। सही में? तब का, हमार मेहरारू कहत रही, "चला गरम पानी कई देते, नहाई ले।" हम कहे, "ना, हम बिल्कुल नाई नहाब।" अच्छा। अब है तू नहा, हम वहीं बैठी रही, तोहर मेहरारू कतौ से देख ले भैया, त हमहू चरगारी देई तब। अरे, उ देखा ही पाए, चला चली हो मशीनी कोने नहाब। चल अच्छा, नहाई ले। आओ चल, दे हाथ। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो केतना भौजी तोर हथवा गरम बा रे। हाँ, तो हम ठंडा कइ देबै। ये फंस गया। अरे गोलुआ मम्मी ताई। दहिजरू के नाती, बर्फ के सिल्ली से नहाबा। ए, का तोर शरम ना आइला गणेश बाबू? चल बहनिया, तोर काम होई। हाँ, चल। ए भैया, हम मजबूर है, हमका कहे रहेन जाना। हम चलत हई ले। धोखा, हमरे साथे अन्याय हुआ है, अन्याय। बतावा तू सब इन देवरान जेठान साठगांठ कई के हमरे साथे अन्याय करे थे। साठगांठ ना करब ना तो यहीं गन्हाई जाब। खटिया तो।